अरे कलुआ, का यहाँ तै कोपान होई बैठा है, हाँ? ऐसा मूड़ी लटका जैसे बहुत भारी विपत पड़ गई बा। अरे कौनो समस्या हो तो बताओ, अबे हम जिंदा ही, बनवारी तोर बड़का पप्पा। बोल, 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 जल्दी बोल। कौनो गंभीर समस्या नहीं आए बड़के पप्पा, एक ठो नेवता आए बा, वही कडवा में लिखा है, आप भी आइए, भाभी जी को साथ में लाइए, पूरे परिवार के साथ आइए। अच्छा, बहुत अच्छी बात है। यह जुग जमाने में ऐसे और केउ कहाँ लिखा था? अच्छा नहीं घंटा, एमे बिगड़े वाली कौन बात है? अरे बड़के पप्पा, समस्या ई है कि हम ठहरे गंवारा मनई, हाँ, कुंवारा, अब हम केकर मेहरारू उठाए लई जाई? हाँ, ई तोहरे बाते में पॉइंट है, पॉइंट वाली बात है, दम है तोहरे बाते में। देख बेटा कल्लू, एक बात हम तोका समझावत है आपन जान के, नेवता जा, खा पियो बढ़िया कर, सब कुछ करे, लेकिन नागिन डांस जिन करे। ऊ काहे बड़के पप्पा? बात ऐसे है ना, प्यारे मोहन के बेटौना के बरतिया में गा रहे तई, जब नागिन डांस करे ना, सब मेहररुआ ऐसे कहत ही ना आपस में, "हे बहिन, हे बहिन, हे, इहो पियई लाग का?" अरे बड़के पप्पा, हमका नाचे के कौनो शौक नाहीं रहन वह बराते में, बस एक ठो राज रहन, राज। ऐसे कौन राज रहन बे, जौन तै आज तक हमसे छुपाया? बोल, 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 उगल, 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 जल्दी उगल। बड़के पप्पा, ऊ सब बतावे ला नहीं बाटे। अरे बताओ यार, बताओ, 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 जल्दी बताओ। अरे बाप समान है, तोसे नहीं बताए सके। अरे कहि दिया बाप समान है तो नहीं मनता। अरे बाप समान घरे है, घरे। अबे बहरे हम लोग कही ना, हाँ, तबे मित्र समझ मित्र। चल बोल, बोल, बक डाव, बक डाव। बड़के पप्पा, सबसे बड़ा रिश्ता होत महतारी के, जे यह दुनिया में लई आवत है, जन्म देत है। फिर दूसरका सबसे बड़ा रिश्ता होत बाप के, जौन उंगली पकड़ के चलावत हिन, हाँ, चले सिखावत हिन। और भैया? तीसरा रिश्ता होत सबसे बड़ा गुरु के, जौन हमका जीवन जिए के संरचना सिखावत हिन, और का शिक्षा देत हिन। और भैया, और? और ले, सबसे बड़ा घातक रिश्ता होत है चौथा मित्र के, जवन हर कर्म कांड जानत रहत है और किए कराए पर लास्ट में पानी फेर देत है। अरे यार, हाँ? कल्लू तो समझत ना यहाँ, हम वह मेल के मित्र नहीं है। जरूरत पड़े ना तो अंदाज लिहा, हाँ, जहाँ सबके पसीना गिरी, वहाँ बनवारी के खून गिरी, खून। अच्छा चला, फिर एक शंका रही दूर होइ गया। तो सुना, उ तो हमार डांस करे कौनो शौक ना रहन, कौनो मन नहीं रहन, हम डांस करबे नहीं करित। उ तो फुलगेना कहे लागेन कि जब तोहका डांस नहीं करे आवत तो बियाहे के बाद हमरे उंगरी के इशारा पे नचबा कैसे? अच्छा, तो ओकर पिलान अबहिने से बाटे? भगवान करे। ए भैया कल्लू, हमका लगत ना, तै शेर है तो सवा शेर है, तहूँ से चार जवा आगे बाऊ, समझे? हाँ तो बड़के पापा, वही के देखावे बरे हम नागिन डांस करे रहे, बस। ए त कल्लू बेटवा, डांस करे के रहन, नाचे के रहन, ना कहूँ दंवरी नाचे के रहन, समझा? दंवरी नाच रहा, पैंट बुशर्ट सब फाट गवा, जेहन देखे तो वह थू थू करत रहन। ऐसे नाच होत का? अरे भैया, नाच करा, डांस करा, नृत्य करा, हाथ पैर हिलावा बढ़िया से, और का, कमर लचकावा मटकावा। अरे भैया, तू लोटा ही लागे डांस के नाम पे, ये गलत बात है। ई आजकल के नौकरी वोकरी ना हमरे ओपे जाए। हाँ। ई का भे बे कलुआ, तोरे अवजिया में कैसे अचानक बदलाव आइ गया, हाँ? वाइलुमवा कुछ खरखरात बा का तोर? अरे बड़के पापा, ये हमार अवजिया नाही है, पिछवा देखा, राम आसरे काका खड़ा है। तबे तो ई हर चीज में पाछे रहबे करत है। अरे का बा भैया राम आसरे, काहे इतना बवाल मचाया है? काहे चिल्लाता है? काहे बिगड़ा जाता है, उखड़ा पखड़ा है? अरे कौनो समस्या होत मर्दे, ठंडा पानी पिया, छाहरे बैठा, सोता, बातचीत सुलझावा। अरे ऐसे घामे में चिल्लाए तो कुछ होई ना। अरे का बताई बनवारी भैया, दादा हमार खतम होइ गएन, यही बताए के छुट्टी लिहे रहे और आज होइ गए छुट्टी खतम, जाए के रहन बम्बई और आज एक दिन बाबा चल बसन। ओहो, बहुत बुरा बा। खोपड़ी खराब रहन एकदम, चरचरात रही, बस वही पे आ गया फोन कंपनी से। तो कहे, "काहे रोवत हा?" हम कहे, "ए भैया, हमारे दादा खतम होइ गए।" तो कहे, "कई दादा हैं तोहरे?" हम कहा, "वहाँ दादा गलत बताए के झूठ बोल के छुट्टी लिहे रहे, और आज सहिए खतम होइ गए, जैसे छुट्टी खतम भई हमार।" अरे भैया, मैनेजर एक नंबर के काइया, बस मूड गरम रहन, होइ गई झगड़ा। मैनेजरवा कहा तो सब कुछ बर्दाश्त बा, लेकिन झूठ नहीं। हाँ, तू उस बार बोला था मेरा दादा मर गया, लेकिन आज फिर बोल रहा है कि मेरा दादा मर गया। हाँ? तब का बा? इतना काइया कुलीचड़ लत्तहा मनई बा हमार मैनेजर कि अरे एक सांस में ऐसे 364 गारी दिहेस। बस हमार होइ के खून गरम। खानदानी है, हम सब बर्दाश्त कर सके, बेइज्जती नहीं। बस इतने तो हम कह दिया, तेल ले गई तोहर नौकरी, घर से लेके निकल दिया इस्तीफा ओका दे। ए भैया राम आसरे, अरे पहिले क्रियाकर्म कइ लो, हाँ, संतुष्ट होइ जा, हाँ, तेरवी एरवी निपटाए ले तब जा। ए बनवारी भैया, मूड बहुत खराब बा। अब क्रियाकर्म होई बाद में, पहिले होई इस्तीफा। भैया राम आसरे, हम तोहका बड़े प्रेम से समझावत हई, समझ जा। नौकरी चाकरी बहुत सोच समझ के छोड़ा। ई काहे भैया बनवारी? एक बार हमरो खोपड़िया बहुत खराब भय, आव न देखा ताव। हाँ, एकदम मूड खराब, एकदम सनसनात, पहुँच गए मालिक लगे। साइकिल के चाबी टेबल पे पटक के हम कहा, "ऐसा है, भाड़ में गई तोहार नौकरी, हमार हिसाब कइ द्या। हाँ, जात ही हम।" तो कहत है कि, "ए बनवारी, होश में है कि पिए हुए है कि लूक ऊक तोहरे लग गई?" ई काहे भैया? वो ये हमारा कहत रहन, काहे के साइकिलिया तोहरे ही है। ये पूछे के बात का है, समस्या क्या है? हाँ, तो सेठवा से का कहा? हम कहा, तोहरे हिसाब से शिकायत यही है कि सबके तनख्वाह बढ़ाया, पेमेंट बढ़ाया, सबके बोनस देहा, गिफ्ट देहा, हमका कुछ नहीं दिया। बस यही के मारा खोपड़ी खराब बा। तो इतने बस मलिकवा कहा तो तोहका नौकरी से नहीं निकाले, यह तोहार इनाम है, यह तोहार पगार बढ़ोतरी है, यह तोहार बोनस है, बस। बड़के पप्पा, मनई के अंदर काबिलियत होए चाहे, नौकरी 365 दिन मिली, समझा? अब तू घरे का करे चला आया हियाँ? ए भैया, घरवो एक मिला चाही काम धंधा करे बरे, और हमका ई निक नहीं लागत कि हम चली दूसरे के घरे करी नौकरी और दूसर के हमरे खिया करे। यही सोच समझ के भैया हरा हम चले आए घरे। हाँ। बनवारी भैया, तू दिल्ली, बम्बई, पंजाब, लुधियाना, अमृतसर, सूरत, गुजरात, बंगाल, हाँ, उड़ीसा, बस वहीं रहा तबे ठीक बाटे। हाँ, यहाँ गाँव में आवत अपना तो बर्बाद है, यहाँ लौंडे के बर्बाद कर देता है, देखत ही हम। अरे यार भैया राम आसरे, तू समझत ना यहाँ आवे कलुआ के। हम कलुआ के नाई बर्बाद करे, कलुआ हमें बर्बाद करे बा। हम ओकर गुरु नाई है ये भैया, ऊ हमार गुरु है। अबे थोड़ा देर रुक जा, सब समझ में आई। हमरे गिरोह के कल्लुए सरदार हन, समझा कि नाई? बड़के पापा, कुछ ज्यादा ही नाई होत है? हम चलत है भैया, हमका कुछ जरूरी काम आई गवा। लागत बनवारी भैया के पोल खुले वाली रही, एक मारा सरकत है। अरे नहीं यार, ये सब गलत बात है, अपने बारे में गलत मत सोचा करो, समझा? जरूरी काम बा और का, जाए नहीं मोटकी वहीं चिल्लाई लागी और का। हम तो सुना है कि घरे के झाड़ू पोछा बर्तन वर्तन सब करा था। यार हम जाए दे, बस हटा हटा। हम का यहाँ आलू छोलब, हाँ, कि अंडा देबे, हमहू चली। और बनवारी भैया, कहाँ घूमत आ सुबेरे सुबेरे? तोसे मतलब? अरे भौजी हेरत रहीन। हाँ, अब चूल्हा नहीं पोते यहाँ, बर्तन नहीं धोए यहाँ। कई सारे घर है, तहिन काहे नहीं धोए दिया? चाह बनावे वाला पतीला भौजी धोए के चाह बनाइन। आहा हा, कितना बढ़िया चाह रहा। अबे गोबरवा नहीं टारा रहन, भैंसिया वाला। हाँ, खाई लियो थे सारे तई। जहाँ जाते जब देखा लप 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 रहत है। सारे एकदम कुकुरे जैसा लकलकात रहते। जब तू दूसरे के घरे लकलकात है, तो तोहरे घरे में केहू लकलकाई। अब हमार बियाह शादी तो भा नहीं बाटे, अकेल मनई बरे का करी झमझट। ये हमारा भौजी कहा दिन आवा करा, चाय पी जावा करा। कौनो दिन हम जहाँ डाल देब निपुर जाबे। सारे जब देखा तब पहुँचा रहत है। हट आगे से। का बड़के पापा, का सुखे काका, जब देखा यार तू दोनों जने जौरान जेठान जैसे लड़त रहत है, कबहूँ तोहार लोग के मेल मिलाप होई कि ना होई? कौनो पन्ना में नहीं लिखा बा कि हमार एकर मेल होई। हाँ, अगर ई चाहबो करी तो हम ना करब। हमहू ना चाहब। हाँ, ई हमसे ना चाहे, लेकिन मोटकी से मित्रता रखे रही, ताकि सारे के चाय पकौड़ी मिलत रहे, हाँ, कुकुरे कौरा खाए बरे मिलत रहे ना। हाँ, जानत हतऊ। अरे हट जा ना, हमारा कपार फाट जाए बस। हट जा, हमका जाए दे। हम हियाँ का करे आए हैं, हमहू जात है अपने घरे। अब हम का करी, धोबी के कुकुर न घरे के न घाट के। जय राम भैया बहनी लोग। हाँ, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा। हाँ, चैनलवा पर नया हो तो सब्सक्राइब कर ला। हाँ, ये वीडियो खाली आप लोगन के खातिर मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, बाकी निजी जिंदगी से कौनो संबंध नाही बाटे। हाँ, चलत है, कल मिलब। जय राम जी की।